हाँ, खाए रहा हो सढ़वाइन दाब के, खाए रहा, शरमायु ना। आ चुलबुला के माई, तहूँ दना दन रेले रहो रे, का खड़ी होई के एक एक पूड़ी खात है कल्ले कल्ले। अरे खात है चुलबुला के बप्पा, तू तो और अकतुआए हा। अबहीं ज्यादा देखत हा भीड़ उड़ नाई ना, आराम से खाते ना, 2-3 घंटा, 3-4 दाईं दई के, कौन ये टेंशन बा? हाँ दीदी, बढ़िया बा। पहिले आवे के फायदा रहत है, आराम से मजे से सब आइटमो खाए के मिल जात है, जितना देर तक खाए के मन कहे उतना देर तक खा। हाँ, हाँ, सढ़वाइन। ऐसा ही जाना मजा ही मजा बा। सहालक में रोजे न्योता मिलत बा, रोजे खाए मजा आवत बा। बस, थोड़ी के है हमार लिबरवा सार कमजोर पड़ जात है। हाँ भैया, ज्यादा खाए ले तो पेट झरे लागत है, यह सबसे बड़ी परेशानी बा। अरे न्योता कई पूड़ी बड़ी नरम नरम बा। हई देखा पनीरिया गरम गरम बा। आहा, आहा, खाए मजा आई जाए। ऐसा ही नेवता भदरान बा। रोज ही नेवता खात खात देह बन जाती बा एहिम। अरे हिया देखा, ई सार बुढ़ावा फिर से दोबारा आइगा का खाए? अबहीं तो एक दाईं हमैयान खाए के गवा, यह देखा सार फिर से दोबारा नंबर लगावे आइगा। अरे छोड़ा चुलबुला का बप्पा, अब जितना खाए पइहें छेदी काका वतने तो खाइहें, का पेटवा ज्यादा थोड़ो खाए लेंगे। वैसे अपने सबसे कौन मतलब बा, का अपने घरे से खाना जात बा? रे तो मोटका मनई को तो कुछ सोचे विचारे चाही। इतना बूढ़ पुरनिया होई गए हैं बुढ़ाऊ, लेकिन देखा सारे खबई हप्पन इनके नाय छूट बा। बेचारे राम खिलावन भैया एक दाईं न्योता दे रहे, अब आज चार चार दाईं मनई खाए तो कहाँ से खनवा पूर धरे? अरे बनवारी बेटवा, तोहरे कुल घर ही खाता हो कोनवा में? अरे बुढ़ाऊ, हमारे सबके छोड़ा, पहले ई बताओ, वहीं के एक दाईं खाए गया हाथ वाथ पोंछ के, अब तू फिर से चला आया हो पतरी लेके फिर से खाए लाग्या। अरे बनवारी बेटवा, कहाँ हम आए रहन खाए हो, तू झूठ बोलत है। अरे बुढ़ाऊ, हम झूठ नाहीं बोलत है, देखे रहन तू का सारे वहीं कोने में लइके खड़ा होइके खात रहा। एक दाईं खाए के पतरी वतरी वहीं फेंक के और निकल गया फिर कल्ले में, और फिर से दौड़ के आए गया लौट के आए। अरे भैया, वो खाए ना आए रहन हो, तो देखा आए रहन बफर सिस्टमा चालू भवा कि नाय। तो वहीं गए नहाए धोए का आवत है फिर खाए। भैया, इतना बड़ा हाहा नाय है कि चार चार दाईं 55 दाईं आउ खाए। अब एक दाईं है खाए लिए, अब चलब ओलर के सोउब की। ए, सारे बुढ़ाऊ तो जनता है कितना बड़ा हाहा हा तू। यदि काका सुखी भैया ना देखात है, नाहीं तो मस्त तोहरे सथवा रहत रहे, आज नेवतवा खाए तो ना आए। कहाँ है? अरे दुल्हन, सुखवा खाए वाए ना आए है भैया। कलिहा वनही मगर ओखिया प्रीत भोजावा मा सब्जी पूड़ी सार खाए ले रहा, ओकर पेट झरे लाग। यही मारे हम ये अनाज खाए वाए ना आए हूँ। हाँ, तो पेट काहे ना झरे, जब सारे फ्री के माल पाए के ले दना दन रेले रही हैं, लीवर सीवर के कौनो उहे ना रखिए तो और का होए, पेट ना झरे। अरे भैया, आजकल के मनई की है नहीं आज, बस सबका लीवर सीवर एकदम कमजोरे रहत है, कब फेल होइ जाए कोनो पता नाहीं ना। हमरे सब देखत है, इतना बूढ़ पुरनिया होइ गए है, लेकिन लीवर अबहीं तक हमरे सबका फर्स्ट क्लास बा। केतना पूड़ी सूड़ी रेल ली, लेकिन लीवर हमार जवाब नहीं दियत। का हो छेदी काका, अपना कल्ले कल्ले चला आए, नेवता खाए, अक्का दाईं हमार बलउबो नहीं किहा। अरे सुखे बेटवा, गा तो रहन यार, तोहरे महारा हुआँ देखाई नहीं पड़ा। हम कही कि कलिहे तार पेट वोट झरल रहा, तब आज नेवता खवाई ना आवउबा। यही मारे हम अकेले चला आयन हो। ए छेदी काका, नेवता जिंदगी में एक्कई बार त मिलत है, अब दोबारा ही थोड़ो आए दिन। अब पेट झरे चाहे जवन हुए, नेवता तो खाई ना वही का परे। ए देखा सारे के, कहे सुखवा का। बुढ़ऊ कहत रहे बीमार बा सुखा, आज नेवतवा ही ना खाए। हो देखा सारे आए के लइके जुटा बा। अच्छा सुखे बेटवा, चला आइ गया, अब खा। हाँ, और बड़की भौजी के सोझे पुड़िया दाब दियतिया। अरे तू लिए थोड़ी खाई। अड़वानी खाई थी रसगुल्ला वाले है यहाँ हो तू। चार पाँच ठी अक्का दाए मा खाती है। हो तोरी ऐसी तैसी। अरे सुखवा हमार सड़वान चाहे दू रसगुल्ला खाए चाहे चार ठी खाए। अरे अपन खाती सुनाए। सरऊ टोना लगावता हमरे सबके पतरी में। अरे नाही भैया, तो बस वैसे मजाक करत रहन हम तो। अरे मजाक मजाक में कहियो तू जूता लात खाबा हमसे, हाँ? अरे छोड़ा बनवारी बेटवा, खा अपन, अपन का पतरी वाला खाना, दूसरे के ना देखा। हाँ काका सही कहता हो। अरे सुखे बेटा, पपड़वा कौने ओरिया बा हो? अरे मौसिया, तू यहरिया कहाँ चला आया? वही ओरिया जाते ना, वहीं बा पापड़ सापड़ सब आइटम। तोहरे सबका समझाए रहन कि हमरे लगे ना आवत जाया, हियाँ आइके मछिया लगावत हा। अरे बेटा, हम तो पूछत रहन, मिलत ना है पपड़वा, दो चार ठे मिल जात, मजा आई जात खाई में। अरे सारे सुखवा, ये अपने कुल रिश्तेदारवन के सारे बलाए लाया है रे। रामखेलावन भैया सारे तहिका खाली एक नेवता दे रे, तो सारे पूरे रिश्तेदारन का सारे बलाई लेके आए। अरे का रे, खनवा खतम होइ जाए बेचारे का। अबे बराती वाले आए ना आया है। अरे नाही भैया, सबका नाय बलाई लाए हैं, ये नहीं हमार मौसिया आए हैं बस। ए, छोड़ा बनवारी बेटवा, एक मनई खाए से कहाँ कम होइ जात बा काव? तना त जूठ खूट मनई बहाई दियत है। अरे सुखे बेटा, पतरिया कौने ओरिया मिलत बे बे? अरे मामा, तुहू आइ गया यहीं। अरे हुआ देखा ता चुलबुला के बप्पा, कुल रिश्तेदारवा आवत है, ये सुखवा का। सबका बलाए के लाई बा, यही नेवता खवावे। अरे बेटा बता, पतरिया कौने ओरिया मिलत बिया? ए, चुप रहा मामा, तुहू आइ हिया फाटी परे, वही ओरिया जाते ना पतरी वतरी मिलती बा, हिया कहाँ चला आवता हमसे पूछे। तोहरे सबसे केतना समझाए रहन कि सब जने अलगे अलगे रहत जाए, इकट्ठा ना हुआ जाए। अब आए के ही मछियार लगावत हा। अच्छा सारे सुखवा भाई तो कहत रहा खाली है, तोहर मौसिये आवत है खाना खाए। अब कहाँ से तोहर मामा निखरा है चुल्ला धनी? अरे भैया, वो हमें जा रइहा भुलाई चला आए हमार मामा। हाँ, सारे रइहा भुलाए का आई गई है। ये सारे रामखेलावन भैया के बुलावत है। अरे बनवारी बेटा, चुप रहा, चुप रहा हो। अरे भाई, ऐसा ना करा, बस दुइये मनई आए हैं भैया, खाए दिए न हो सबका गरीब मनई का, पेटे पे लात ना मारा। हाँ हो बनवारी बेटा यार, चुप रहा भैया, का तोहरे जेब से थोड़ा पैसा जात बा भैया, दुइ मनई से खाए का होइ जाए। अरे तोहरे सब कहाँ हियाँ चला आया, हमारे अलग कहे रहन सब जने अलगे अलगे रहा। अरे ये देखा ता चुलबुला के बप्पा, ई तो पूरी गंगिया लेके आई बा सुखवा हैया काटा। अरे सुखवा भाई तो कहत रहे खाली अक्के मनई है, खाली दुइये मनई आए हैं। ई पूरा सारे गंगिया लेके आए हैं, तू रहिया सारे रामखेलावन भैया के बुलावत है। अरे बनवारी बेटा, चुप रहा, चुप रहा हो, शांत होइ जा भैया। ए, खाए दिया भैया, गरीबो मनई का हुए सब, खाए दिया भैया नेवतवा। अत रिश्तेदार हुए, इनहू सबका पेट भर जाए, मन भर के खाए लिए कुछ। हाँ भैया, खाए दिया हमरे मामा वामा का। रामखेलावन भैया के ना बताया। ए सारे रामखेलावन के नाक कटवाए लागा है। कुल सारे चार मोहल्ला का रिश्तेदार बलाए के लाए कुल खवाए लिया था। अब बरतिये वाले हैं, वही का खाई हैं। अरे रामखेलावन भैया, जल्दी आवा हो, जल्दी आवा। देखा तो है, बफर वफर सिस्टम सब सारे सफा चट कइ दिया था। का भा हो बनवारी भैया, सब्जी में नमक वमक कम बा का? ए रामखेलावन भैया, सब्जी में नमक नहीं कम बा, या देखा तो आज नमक निखारे आए हैं सारे इन्हन। देखा था हिसाब सुखवा अपने कुल रिश्तेदारवन के बलाए के लाखिए बफर सिस्टम कुल खाना खतम कइ दियत बा। अरे सारे सुखवा, कहीं का हम अकेले के नेवता देहे रहन? ए, हियाँ सारे पूरा खानदानवा लेके आइ गए रे। तोरी ऐसी तैसी, भाग जा सारे, नहीं तो लट्ठे पारे हियाँ तोरे सबका।